बोला। कौन बिजनेस करी जौन तू घरे चली? ये गिट्टी बटोरबू तू हियाँ बैठ के, वो सीटी टुकड़ा है, गिट्टी में। ऐसे घर तोहार बहुत निक पलस्तर होए, तोहार माई लीपत पोतत पगलाई गए हैं। वो घरे में गोबर डारा के चिल्ला के। माई पगलाई है तू? दोनों जने पगलाई गए। माई पगलानी है, मो पगलानी है। मार गर्मी से कुछ दिन तक हेरा, हेराई गई। कब से हेरत है? बाबू वाला हेरा जाए। कब से हेरत है? सबेरे से हेरत है, संझा हो गई। अब बतावा, तुम तो साथे रहबो न करब। साथ थोड़ी ना रहा, लेकिन पगला आदमी। गिट्टी बटोरबू बेइज्जती होए ना। ये के बेइज्जती? ये गिट्टी बटोरब रही के बात होए ना। अब काव करी, जब तू हमें रखबे न करबे, तो हम काव करब? अरे, अपने काजे हम तो साथे रहबे न करब। जब अपने काजे तू रखबे न करबे, तो काहे घरे चला? तू घरे ले चलबे? हाँ, चला ना। कौन ले चलबे? मार देबे तो काव करब? अरे, ये बाकी रही बा। अरे हाँ। तू कहूँ कुछ खवाई देबे। हे, खावा भुट्टा भूजत बस खवा न देते हैं। चला, पंखा हिलावत बा, चला, गर्मी लागे। का घंटी हिलावत बा? और का बा? वो अपन धुआं हिलावत बा कि धुआं निकले। ई खर्च हो जाए। तू ये करो ना कर सकते। देखा, तू एक काम करा, पहले घरे चला, अपनी बारे हमको। अच्छा, तो ये बतावा, ऐसे तो पगलाबू सबेरे संझा ले भुट्टा मांगबू, ये मांगबू, वो मांगबू, तो के राखे, हम तो ना राखे। अरे, हमार जान में राख लिया। ऐसे पगलाबू के राखे? हमार जान। एक शर्त में राखो। का? घरे चला, आराम से खाना पीना बनाओ, खा। हम बनवे तो ना जाने। ये नौटंकी ना करा। हम बनाओ तो ना फिर ले। वो देखा। अरे, अरे, अरे। वो भवानी लागी है। एक मार था का तलाक दे दे। हम? हम। तू का दे, हम दे दे। नहीं, नहीं। अगले कंठ पे लगाए, का मिले हमका? तू हमें ना जानता? तोहार मम्मी कहाँ चली जाए तो तू रुक जा, भागा पगला। तार बाप चला जाए तो पगला, तोहार भैंस बीमार हो गई, उनकी भैंस, वो उनके मुँह के मारा बीमार हो पगली, वो भैंसी वही थोड़ी ना है बाप। तो अपने माई के याद ना आवे चाहिए। हम का बताई, हम अपने माता जी के चक्कर में हम पगलाई गए हैं। हम वो आई गई है, हम चली चलब। वो आई है जब तक तब जाब। तो गिट्टी बटोर दो। तो खेलो। तू खेल रहा है या? हट। खेल ले। यही सहूलत बर्बाद हो गई। और कौनो बात नहीं। अच्छा। तो बतावा, हम काव करी? दुकान खोल दे, ठीक है? हाँ। एक किसी बतावा, हाँ। तो अपने रही हो। तो जा। 2.5 लाख है ना? जा। जा, चल, जा। ले लो गिट्टी, 5 रुपया किलो। हाँ, हाँ, मैं 20 रुपया किलो मांग जाई। आप तो गिट्टी बेचते हैं। नहीं तो मार दे। चाहिए? अगर चाहो तो बताई दे। हम तुमका 50 रुपया किलो गिट्टी देंगे। पक्का? हाँ, लेकिन घरे से। अब चल, चल, चल। अब सुन, पगलाई ना। हाँ। लेकिन अगर 50 रुपया किलो गिट्टी मिले। अभी हो गया? पगलाई ना। हाँ। तुम्हारी मम्मी कब आई है? हाँ, जब हम 50 रुपये तुम्हें दे देते हैं। पक्का? निकालो। अरे, अभी ना, हाँ। घर में लेके आओ ना। तू कोनो दिन खराब चला पगला। अब मेरे भाई बड़ा पाव भूख लागी है। अरे, चल, चल, भुट्टा, बड़ा पाव, सब पाव, लेकिन पगलाई ना। हाँ, हाँ, ठीक है। तू पैसा पहले, पहले हम पागल लगे। तू तो पागल है? अब नहीं खाना? चल, चल, सही हो, पागल खत्म हो गई। चलो, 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 भाई, भाई।